अरे बहिनी, इहै जान लिया, मजा ही मजा रहत है शादी बियाह के सीजन में। हाँ। हाँ हो बड़की जिज्जी, फुरा है, हमहू का बड़ी मजा आवत है बड़की जिज्जी, जब नेउता उता रहत है आरी बगल तो। अरे तो जिज्जी, मजा काहे ना आए? अरे कम से कम एक दुई रोज का तो छुट्टी मिली रहत है घरे बनावै खवावै से, माजै से तैसे, हैं, नहीं क्या? बड़की जिज्जी, वका सब छुअड़ा, ज्यादा मजा तो आवत है, चार जनी से बतियाई का मिलत है शादी बियाह के सीजन में, हाँ। त अवर का, अपन मेहररुआ इकट्ठा हुवत ही, सखी सहेलर नात रिश्तेदार सब जनी, यही शादी बियाह का मौका त बटुरात ही, त अपन बोल बकतही हुवत है वही मा, तब त नीक लागत है। अरे या बड़की जिज्जी हे, बतियाती न रहा बड़की जिज्जी, रोटियो बेले रहा हाली हाला, चकइया बनाए रहा। बतलाइन में भिड़ानी आ जवनी। अरे ललका, तू बेले रहा, हमरे से चकइया बनावत है, टेंशन ना लिया तू, हाँ। हमहू दखिनाही इतना चकई बनाई डालब ना कि तू बेले ना पाउबू। हाँ ललका जिज्जी, चलो देखे रहू बरत बाय कि नाहीं, हाँ, नहीं तो पता चले चूल्हा बुतान परा रहा है। अरे चूल्हा उल्हा सब बरत बाय, बस हाली हाले रोटिया सब जनी मिलके बनावत जा। का जनी केतना अटावा बही और बचा बाटे। अरे अब कहाँ ढेर बाय हो बहिनी श्याम पता, अब ढेर नाहीं ना, बस ये करे है हम जन बची भाई है बाय बस 10-12 रोटी भरे का। चला भले बा, हाली हाली पुए उठाए। बड़की जिज्जी, हम तो सुने जानो पुड़िया बनी बाटै। त अवर का, पुड़िया त बनी न बाटै। अरे मटरिया पनीरिया जे खाए उ पुड़िया खाए, आ अपन जे मुर्गवा खाए उ रोटी खाए, त मटरिया पनीरिया उ पुड़िया सब बनी बा बहिनी। हाँ, हाँ जिज्जी, सही कहती हैं। आ मुर्गा वाले के ताई रोटी बनावे के बाटे। आ इहे जौन बचा बा, इहे बचा बा, बस रोटिया बन होई गए। अब चला हाली हाल अपने सब तैयार हुआ जाए। हाँ हो बड़की जिज्जी, अब वही वाले होई हैं, बर देखाउए। चला अपने सब तैयार हुआ जाए। हाँ, हाँ, बहिनी, तोरे सब का टुकुर टुकुर लखत यहाँ सोचत होबू केसाई के थोक तैयारी हुअती बाटे। बहिनी, आज हमरे जौन चटकीला हैं, हमरे पड़ोसी ना, वना के बिटिया का आज बर देखा आई है, बर देखा। अरे मने बहिनी, सगाई बाटे, सगाई जौन हुअत है। हाँ, हाँ, तो फिर उहे नेवता उता मिला बा हमरे सबका चुल्हिया उखाड़। तो उहे चटकीला खिया जुटी है सब जनी खाना पीना बनावे। अब खाना पीना सब बन के चाना बा, अब जात ही हमरे सब जनी तैयार हुए। तो बहिनी, हमरे सब जाई आपन नया नया कपड़ा लत्ता पहिर लियावा जाए, नई नई साड़ी वाड़ी, मेकअप सेकअप कर लियावा जाए, तो आपन वही सगाई वाले पार्टी मिला जाए सब जनी। हाँ। अब बहिनी, ये वीडियो पूरा पूरा देखा जाए तभे मजा आए। आज का वीडियो बड़ा मजेदार बा। हाँ बहिनी, हाँ, वीडियो का लाइक जरूर कर दिया जाए सब भाई जानी, आ शेयर कर दिया जाए। आ कहो ललका जिज्जी, फला वाला तो लाए बाय फुरहरे दुल्हवा। देखत यह जिज्जी, कैसा खचा खच टकरिया भरी बा। ए हाँ रे दखिनाई, हाँ, उहे हमहू देखती हई। अरे इहे ना, वह पछवा धरी बाय पाँच छह टकरी फला। तो कहो बड़की जिज्जी, हम कही तो कहाँ बैठा है बुढ़ौना, मने समधी वमधी कहाँ बैठा है चटकीला के, कि इहे अकेले दुल्हवा आए बाय सगाई करे? अरे नाही रे दखिनाही, अकेले दुल्हवई नाई आई बाय। अरे सगैया अकेले दुल्हवई त करे कि बुढ़ौरा उढ़ौना सब आई के सगैया करी हैं। अरे दुल्हवा बैठा बाय, ओकर भैवा मने देवरा बैठा बाटे। आ जवन बुढ़ऊ सुढ़ऊ है सब आपन वसरवा में बैठा है लखत है। अच्छा, अच्छा, मने वसरवा में बैठा है, तब त कही कहाँ नाई देखात है। अरे त काव करे, देखत यहाँ चटकीला का यही घामा मंगना में करे हैं बेवत्ता सगाई के, यही घामा में काव करे बेचारे बुढ़ऊ ने। वसरवा में आपन बैठा है सब। अच्छा, अच्छा। अरे बहिनी, दुल्हवा नीक त देखात बाटे। आ बहिनी, मालदारव लागत बाई दुल्हवा, हाँ। काहे से कि देखा फुरहरे फला वाला लाई बाई। अरे बहिनी, सात आठ टकरी यही वजह से देखाती बाटे। कहत यहाँ सब कि फुरहरे लाए हैं, का जानी कहाँ धरे हैं पछवा। आ कपड़ा लत्ता गहना गुरिया लाए हैं फुरहरे। मने बहिनी, मालदार पार्टी बाय। अरे तो चटकीलिया चलाक मेहरारू बा, चलाक, ऐसे वैसे ना। बहुत टोहियाई के रिश्ता हेरे बा अपने बिटिया की ताई। अरे मने वका बिटियावा जाए तो राज करे राज। यस तस घर थोड़ा हेरे बा। चटकीलिया कमाल कई बा, ऐसे तैसे ना। अच्छा ए ललका जिज्जी हे, दुल्हवा नीक लागत बाय, कहो ललका जिज्जी? हमें तो ठीक देखात बाय। अब देखें तो ठीक ही लागत बाय, अब अंदरवा से का जानी कैसा हुआ है। हाँ बहिनी, उ तो बियाह का पहिले सब नीक लागत है, बियाह का बदिया सब कई कलाकारी देखात है। असली रूप बियाह का बदिया आवत है बहिनी, बियाह का पहिले सब नीक रहत है। हाँ। हाँ, ललका जिज्जी, हाँ, उ तो बतिया ठीक है कहतिया, बियाह का बदिया पता चलत है के नाग बाटे के नागिनी बाय। बियाह का पहिले सभई नीक लागत है। अब बहिनी, दुनो मिला बहरिया खड़ी हैं, ललकी दखिनाही, अब हम अकेले परी हई। हाँ, नहीं कि हमरे कुछ समझई में ना आवत बाटे, कैसे काव कही काव नाय। अब ललकी दखिनाही हुअती त खुसुर फुसुर हमहू आपन करीत। अरे या ललका बहिनी, या दखिनहा बहिनी, अरे बहिनी, तिनची गीत गौनई गौती नाई, सगाई होती बाय हमरे बिटियावा के। शुरू करा हो बहिनी, शुरू करा। बड़की जिज्जी यहाँ पिछवा हमरे हई, पुरवइहैं। तिनची गीत गौनई गाय के आपन शुरू करा जा सब जानी। अरे काहे ना हो चटकीला जिज्जी, काहे ना? हमला कवन गीत गाई हो चटकीला जिज्जी, कुछ समझे में आवत नाई ना। अरे इहो एतना नाई जनती पगलो। अरे सगाई होती बाय, समधी के ऊपर के गारी गावा, समधी के जवन है उन्हें गरियावा, हम काउ गाउबू। अरे बड़की जिज्जी तू ही कढ़ावा जिज्जी, हमें आवत नाई, हमें एक्का ध्यान नाई आवत बा जिज्जी, तू ही कढ़ावा, हमहू ललका जिज्जी पुरवावत हई। अरे गावा बड़की जिज्जी, गावा, तू ही गावा जिज्जी। ना कब से हूँ रेडी तैयार, हमारी गली आ जाना। ना कब से हूँ रेडी तैयार, हमारी गली आ जाना। ओ बन्ना मैं तो हूँ सज के तैयार, हमारी गली आ जाना। बन्ना मैं तो हूँ सज के तैयार, हमारी गली आ जाना। माथों पे मेरे टीका सोहे, कानों में मेरे झुमका सोहे। माथे पे मेरे टीका सोहे, कानों में मेरे झुमका सोहे। माथे पे मेरे टीका सोहे, कानों में मेरे झुमका सोहे। टीका सोहे हाँ झुमका सोहे, टीका सोहे हाँ झुमका सोहे, टीका सोहे हाँ झुमका सोहे। बन्ना मैंने बिंदिया लगा ली लाल, हमारी गली आ जाना। ओ बन्ना बिंदिया लगा ली मैंने लाल, हमारी गली आ जाना। ना मैं तो हूँ कब से तैयार, हमारी गली आ जाना। ना मैं तो सज के तैयार, हमारी गली आ जाना। बालों में मेरे गजरा सोहे, आँखों में मेरे कजरा सोहे। या बालों में मेरे गजरा सोहे, आँखों में मेरे कजरा सोहे। गजरा सोहे हाँ कजरा सोहे, गजरा सोहे हाँ कजरा सोहे। बालों में मेरे गजरा सोहे, आँखों में मेरे कजरा सोहे। पिया लाली लगा ली मैंने लाल, हमारी गली आ जाना। पिया लाली लगा ली मैंने लाल, हमारी गली आ जाना। बन्ना घोड़े पे होके सवार, हमारी गली आ जाना। बन्ना करवा में होके सवार, हमारी गली आ जाना। मैं तो कब से हूँ रे